कहो, हमका कैसे गोड़त बाटे? हे, हे। हमका तो कैसे गोड़त बाटे यार? अरे महाराज यार, तहर तो नहीं निकली भी, ऐसा तो लड़को खराब होइ गया है। अरे यार, पागल तो ना हो? का भा? उ सिर्फ मेहरारू के पेट के कहत, मनई के पेट के ना कहत है। अच्छा, हम जानी यार, महाराजो के नहीं निकली बोला, गोड़ दिन तक लड़को खराब होइ गया है। नहीं यार, हमारे कहाँ लड़के पैदा हुआ, तो मन के दू गई। ई के फोन आवत बा, देखी के कहिया है। ई तो घरे से फोन आवत बा। हेलो, काव? आज ग्रहण लागे? ठीक है, पंडित जी से पूछिए। ठीक है, ठीक है, ई खेतवा से कुछ दूर की बा उनके घर है। हाँ, जाते पूछिए, आज कै बजे लागे और काव करे के चाही, काव ना करे के चाही, एकर पूछे जरूरी न बा। ठीक बा, ठीक बा, हम जाते, कौन बाद में गोड़ब, एकर जरूरी बे। ठीक है, ठीक है, रखा। आज ग्रहण लागे, पंडित जी के घर हियाँ गोई बे, जाए पूछिए, एकर बाद में गोड़ ले मान ले। लावा हल्का होई जी। पालागी महाराज। आए आदमी ढंग से हमका हल्का ना है दे जाते हैं। का वहाँ पालागी, पालागी ना देवाते हैं। अरे पंडित जी खेतवा में रहे हैं, घर से फोन आए कि आज ग्रहण लागे, तो कहन जाए पंडित जी पूछ लिया कब लागे, तो हमके पंडित जी घर हियाँ गोई बे जाते पूछ ले। ठीक है, हमका हल्का हो जाए, तू चल तब अपने खाटी पे बैठे दुआरवा, हम आवत हैं हल्का एक बार। ठीक है। ठीक है, ढंग से हल्का ना हो जाते ना सब। बैठी पंडित जी आवे। पंडित जी, ई क्या हुआ है? जनेऊ है बच्चा। ई जनेऊ है कि पेंगा मारे वाला रस्सा है? यार, पेंगा मारे वाला रस्सा ना होए। हाँ। असल में हम महान पंडित है ने। अच्छा। वही खातिर इतना मोट जनेऊ पहले, जनेऊ है वो। अच्छा। अच्छा बच्चा, ये बतावा। हाँ। तू केथा खातिर हमार लगाए रहे है? असल में ना, आज वो ग्रहण लगवासा रहा है, तो वे पूछे आए रहे कई बजे लागे और काव करे के चाहिए, काव ना करे के चाहिए ये दिन। अच्छा, ग्रहण लागे ना? हाँ। हाँ यार, बहुत ध्यान तोरी के रहा। हाँ, देखे कै बजे लागे और काव करे के चाहिए, काव ना करे के चाहिए, ये बताए रहे हैं। ठीक है बच्चा, रुके बतावा दे। देखा बच्चा, जौन ग्रहण लागे, हाँ। वो 10:30 बज के 15 मिनट पर लागे। और ओकर समाप्ति जौन होए, हाँ। वो 11 बज के 95 मिनट पे समाप्त होए। तब बाबा, हेमन का परहेज करे के चाहिए, का ना करे के चाहिए, ये बताए दे। परहेज? हाँ। देखा, देखा बच्चा, हाँ। जेकरे पेटे में लड़किया रहे, हाँ। पहले नंबर ओकर ग्रहण के दिन सोवे के ना चाहिए, ना तो जौन लड़किया पैदा होए, सोते सोते पैदा होए और पूरे जीवन में सोवत रहे। अच्छा, और का ना करे के चाहिए पंडित जी? और जेकरे पेटे में लड़किया बा, हाँ। उनका ग्रहण के दिन, हाँ। उनका बैठे के ना चाहिए, ना तो उनका लड़किया बैठे बैठे पैदा होए और जिंदगी भी बैठी रहे, कबो खड़ा होके ना चल पाए। अच्छा, तब और का ना करे के चाहिए पंडित जी, वो बताई दे। ग्रहण के दिन जेकरे पेटे में बच्चा रहा है, पहले नंबर उनका हंसे के ना चाहिए। ना ते हंसत रहे तो लड़किया हंसता ही हंसता ही पैदा होए और पूरे जीवन भी हंसे और कतौ मनई मरा बाटे हुआं पहुंचे हंसते हंसते रहे, लातो खाई जाएंगे। ठीक है पंडित जी, जब जाते हम घरे बता देबे का ना। ठीक है। ठीक है। ए, रुको, रुको, रुको। का हो महाराज? अबे एक बात और बा परहेज करे के। हाँ, बतावा। देखा। का महाराज? जेकर पेट निकरा होए, हाँ। जाए तू उनका अब्बे गोंठ देहा, हाँ। ना तो उनका लड़के पैदा हो तो सारा विकलांग पैदा हो जाए। विकलांग होई है? हाँ, विकलांग होई है। ठीक है, हम जाते ही लगते गोंठ देब। जा, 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 जा। महाराज, रस तू नीचे खड़ा हो जल्दी से। हम? हाँ, जल्दी से खड़ा हो, जल्दी से खड़ा हो। कहो, हमका कैसे गोठत बाटे? हे, हे। हमका तो कैसे गोठत बाटे यार? अरे महाराज यार, तहर तो नींद निकली भी, ऐसा तो लड़को खराब हो गया है। अरे यार, पागल तो ना हो? का भा? उ सिर्फ मेहरारू के पेट के कहत, मनई के पेट के ना कहत है। अच्छा, हम जानी यार, महाराजो तो नहीं निकली बोला, गोट दिन तो इनका लड़को खराब होइ गया है। नाहीं यार, हमारे कहाँ लड़के पैदा हुआ, तो मनसेधू है। हाँ, चलो ठीक बा, हम जाते हैं तो गोड़ देब। जा, सीधे पानी पहुँचवा दे के उसे। अरे हाँ, जब खेत में रहे का लोग करे। पहुँचवा दे, जा, जा, पहुँचवा दे। चलते, पालागी महाराज। पालागी, पालागी।